अरे यार, आज तो बहुत समय होइ गए और वहीं छगड़ी भुक्के बान्ही ही। लाओ गोहराई देखी है घरम कि नाय है। ए घसीटुआ, छगड़िया उगड़िया आज लइके चलबे चरावे कि आज भुक्खे मरिहैं बान्ही? चल ले चल, आओ चल छगड़ी लइके चल खोल के। दिना भर बहुत जात हो इधर उधर, पैसा खेलत हो, गोली खेलत हो। ई नाय बिलगात है कि दुइ ठो छगड़ी राखे हन, लइ चली ओन्हे चराए खवाए लाई कुछ। है, चल तो बीड़ी मा, भुक्खे मर जाबो, गड़िया उड़िया झुराई जाई तोहार। नहीं चलो, चाहो थोर बहुत जौन चरे खाए। चल, लइ चल, न छोड़ दे, अभी छोड़ दे, ही चराए। छोड़ देना, ये दौरा के मार डरिहैं दिना। देख रहे, देख धनवा तो ना खाती। जा ससुरे हाक नाम आई जहाँ मरबो करी। हियाँ लाए हो छगड़ी चरावे कि लाए हो धान खवावे दूसरे। फिर ससुर उल्टे हाकत है धनवा के लंगिया, ऐसी हाक चराए। हाँ ले, जाए दे, आ भाग गया, बैठ जा ऐसी। एनहू के चर्बी सवार है, नाहीं चरत ही, भागत ही मिर्चुआ दो। ये छगड़ी वाले तंग किहाँ है, अगर कहूँ आज मिल गए, और कई रुआ न मिलिहैं सार लोग, कहियो न कहियो तो मिलबे करिहैं। अब रखावे का आते शुरू किहन है, कहियो न कहियो तो मिलबे करिहैं। अगर कहूँ मिल गए तो अतरा मारब हो, हाँ, अतरा मारब कि उनके ई गुह निकरि आई। मारी नास कई दिन धान हमार चराए चराए, फुटे लाग है, अब का होई जब चराए ले हैं तो। हाँ, खूब चरावत हैं। इन्हें का बताई, एको इनके समझ में आवत ना है, चाहे जतरा समझाओ, बेहया है सारे ये छगड़िया। हाँ, अरे मारिन फसल के जौन है गांड़ मार लिहिन, मारिन सब नास कई के बहाई दिहिन। अरे हो देखो, चराई लेत है, तोरा कुल खाद पानी लगाओ, अरे तोरा कुल चराई लेत तो धनवा ना आँखिया फूटे ना देखात है रे, धनवा चरे लेती। हाँ? कहाँ चरत है यार? ये गाय हते चरावत हो, वहाँ हुआँ चरे, एक ठो छोड़े हो चरत ही, ये कुल चराई लेत हो ये। कहाँ? अरे तू देखत हो, ये कुल का के हो है, ये चराई ले हो है धनवा भर, ये का के हो बताओ? ये का हाँ? यार, तो उतना से का हो जाता है? इतना से का हो जाई? तू का बतवात हो, ऐसी हमसे बतवाओ। अरे तुमसे का बतवाई, हम क्यों ए, ये तोहरे? दादा, तू बुढ़ापा मार, बस है कि मारबो, तुमसे बतवाई, बड़का कड़ा घूमत हो। का तो है? चराई ले धनवा भर। कहाँ चराए? धनवा भर चराए हो, दू कड़ा घूमत हो। हैं? देखा यहाँ से धनवा भर कुल चराए, देखो, पा छोड़े हो, बप्पक राज बनाया हो। मैंने आज के चरा हुए। ये बप्पक राज बनाया हो। नहीं, तू आए हो, ठेनत देखे हो, छगड़िया तब के चरावत है, तो बहुत हैं? का? लड़ो के चरावत हो, रोज लड़ो तो हम लोग चरावत हो, ही जानो। तोहर धान अब मार बस। ए, अब भाग तोहर मारबो। बुढ़ापा खराब कइ दिया। ये बताओ, अब बस चराई लिहो अब धनवा। तोहर सब गर्मी न धनवा हमार कइ दिया। चराई लिहो भाई, का अकड़ा घूमत हो? हाँ? धनवा तोहर चराई लिहन। हाँ। तू हमें देखो चरावत धनवा। अरे अभी फुटे लाग है, अभी होई इतना, इतना भर्ती लगाओ, गाड़ी मार लिहो धाने के। हाँ, मारो फसल नाश कइ दियो। अरे बढ़ जाई तो तोहरे घर से बसर होई। हाँ। हाँ। ऐसे खवाई तोहरे घर से बसर होई। जाओ। हाँ, खवाई है, हाँ। खवाई है, वो खोद दिया, खवाई है, भिसिर भिसिर जौन करत हूँ। अरे तो तू चराई के। मारा बब्बे, बस तोहर चराई के भिसिर भिसिर करत ही। फलानवा आलू मारा, उड़ जाई मुड़वा तोहार। अब्बे इनके बुढ़ापा जानो, चरावा तो भिसिर भिसिर करत हैं, हंसत ही। तोहरे लोगन का ई मरम्मत करवाओ परी, हम छगड़ी ले जाए, हाँ, हाँक के करिया जेबे। छगड़ी हाँक के हम करिया जेबे, रोज रोज तोहरे लोग ऐसा नहीं कहा मनबो, कहा तोहरे न मनबो। अब रुक जाओ। हाँक के लेके चली तो छगड़िया करिया जी, हम फार, फार। मारे का सारे, मारे का बोलो ना देख रही सर, मुड़े चढ़ जा। ये मार डारब तोहरन कहीं, फंसा दिया, तार लोग फंसा दिया। मार डारब। अब सर तुम्हें मारी रुक जाओ। अब तो मार रुक जाओ। सारे। अब रुक जाओ, मार बहा दो, लगाई थे। बहा, बहा, छोड़ दे, जाए दे, जाए दे सारे, फोन करे रुक जाओ। अब देख तू। रुक जाओ, तोहरन के अब गाड़ी खोसब, हाँ, बगैर खोसाए छोड़ब नहीं। खोसब साहब। रुक जाओ। हाँ। रुक जाओ, जौन फलाने कूद बहुत बौरान हो। हाँ, बौरान है। रुक जाओ, लगाई थे फोन। सिर पर चढ़ा तो साहब। रुक जाओ, फोन लगाई थे। मारब सारा हेलो। बलिया, बलिया, तोहर अब सब फूट हेलो साहब। बड़का अरे, साहब कई बार चलाओ, हियाँ तो जौन है, कुल खेतवो चरावत है, जौन है मरुइयो करत है, हमें मरबो की नहीं। आओ जल्दी। लोकेशन बस, बस ऐसे दिखावत, ऐसे दिखावत। हाँ, यही भट्टा लोकेशन बताई रहा हूँ। हाँ, थोड़ा और आगे है। हाँ, हाँ। झगरू किसका नाम है? हमारा नाम है साहब। अच्छा। हमही फोनवा किहे रहेन, यहाँ दे कुल चराइ लिहे छगड़ी देतिर, और जौन है अब चराइ लिहे तो का होई, कुल फूटत है धनवा, बोले पे कुल झगड़ो करत है, मारो करत है। वह बैठा है मुँह देख ली था। चलो, चलो देखा जाए। देखो साहब, यहाँ दे कुल चराए हैं, देखो यहाँ दे। यहाँ छगड़ी हली नहीं यार। चराए तो हैं साले, बड़े हरामी हैं छगड़ी वाले हो। कहाँ है जो चराए हैं, देखो। नहीं, नहीं, नुकसान भय, और बोले पर झगड़ो करत हैं। हाँ, मारे तैयार रहत। वो मरबो किहनी हम। साहब नमस्कार। नमस्कार। काहे नहीं बुलाए नहीं साहब? काहे झगड़ा के हुआ? झगड़ा यह बात के लिए भय है साहब कि हम आपन दुइ ठो ही छगड़ी चरावत रहे। और ये बाहर से पहुँचे, ये गरियावे लागे, उल्टा सीधा बक्के लागे, कहिन कि मुँहमा मूत मारब, यस करब, वस करब, हमार धान भर खवाइ लियो। अब जैसे आप आवा गए हैं हियाँ मौके पर जाँच करे, तो आप देख लीन जाए इनका धान कहाँ खावा है। देखा गया है, पूरा चराया हो, खवाया हो, तो ये हमें काहे नुकसान करावत हो आदमी का? अरे जैसे हम चरा भाई देखता है ना, साले पे मारा, बैठू, मारे। पहले बात सुन लो साहब, तब साले भाई देखे ना, वो चरावा है पूरा। हाँ, नहीं साहब, हम यह चराव रहन, जैसे बैठा हन, मौके पर गए हा हकवर, तो उतने के लिए साहब गारी गलौज ना बक्के। बाप बदतमीज। बुढ़ाई गए, तमीज ना है, गाड़ी मुड़े के बार पास गवा। चुप। बदतमीज। सार अब अपना बैठाए हो तब तो समझ में आवे कि हाँ कितना भर्ती लागत है। अभी उतना भर्ती लगाए के बोवत बैठावत है। ओका मरबो की हो? नहीं, मारे ना है साहब, खाली झगड़ा भय है, बहस बहसा बस। झगड़ा भय है? हाँ, पटक के मारे हो, देखात है कि मारी नहीं। कहाँ? मने वह देखो यार दे, या कपड़ा उपड़ा ऊपर गंधा नहीं। हैं? दू जने रहे, एक जने भाग गए साहब। कहाँ गए? एक मिला कहाँ गए, बताओ। हैं? बताओ कहाँ गए दूसर का? भाग गवा साहब। भाग गवा, साले गुंडई करत हो। गुंडई ना करी थे साहब, अब तो गलती हो ही गए। कुछ ना, एका लेके चलो, एका ले चलो। छोड़ दो, चल। ले चलो। हाँ, चल। हरामी साले। अरे साहब, मान जाओ बतिया, हमरो कुछ कि वही के मनबो खाली। बदतमीज, चल। साले वो देखात है कि सीधे चराए हो के खेतवा, और बतावत हो कि बतिया मान लियो। हाँ। एका ले चलो। साहब, बहुत गलत काम करत हो, नाइंसाफी। अरे अब बताइए, अब गलत है, का सही है? एक तरफा फैसला ना करो साहब, जैसे आए अब भाई देखे ना, वो चरावा हो, क्या चरावा बताओ? आप तो ना देखे हो छगड़िया चरावत। वो चरावा है कि नहीं चरावा बताओ? हाँ, चरावा है, लेकिन आप तो छगड़िया तोहार रही कि केकर रही वैसे? छगड़िया हमरे रही। अब फिर कैसे कहते नहीं चरावा रे? हम आज साहब पहले दिन लाए ना चरावे। सार छगड़िया सब हरामी देखाते हो। अरे, बहुत बदतमीज है। देखा तो मने साहब लोग खड़ा है, तनको इज्जत नहीं करत है। देखा तो साहब, वही नहीं तनको डरात है, डंडा लिया हमरे सामने, बताओ। डंडा बहाई दी साहब। मने सही मारिस हुई हो। और मारो का सारे। बहुत बदतमीज। ई सार सकलिए सब में हरामी देखात है वो। राजू साहब, अब ये साला अभी डंडा लिया है, साला ओका मारिस होई। तब अब बहाई दी छगड़िया कैसे चलेबे? छगड़ी चरावत था साले, तू झगड़ा करत था। मने नुकसान करबो उल्टे, वो आए हो मारबो करबो का? का हो काका, यहे करती बुलाए और है तू? ये करती और चलो, चराओ, झगड़ा कराओ। अरे मने का तोहार खाई ली रहा जौन तुम अरे का खाई ली रहा, धनवा भर चरा लियो बे, का तो का खाई ली रहा। देखो साहब भैया, कड़ा तो तोरे समनवा है। ये बताओ ई, हाँ। इतना भर्ती लगाए हैं माई, हाँ। और इतना देख रेख करीन है, रात रात भर जाग के रखाइन है साँड़ बहेला से ही, और इसे खवाए लेबो तो उनके का रह जाए बताओ? अरे साहब, तो हम ही तो उन्हें ना खाए के, साँड़ो उनके लड़के बच्चे ना आए हैं। तो बेवकूफ तो कहना, छगड़ी उगड़ी आपन आराम से तो चराओ। ठीक है साहब, अब ना लइबे, चराओ। लइबो छगड़ी चराओ, देखबो मोबाइल में फेसबुक रील। कुछ ना, एका लेके चलो। हैं? लेके चलो। ठीक है साहब। तमीज हो जाए। बैठाओ। चल। चलो ठीक है तनको साहब। डर नहीं लागत है का कि साहब लोग आए हैं, बकर बकर बोलत है, बताओ। चलो। लेके अरे तब अब जौन ना गलती हो, गलती है साहब, उहे बताई था। अब बताइबो तो गलती का ना गलती है? अब तोरे। अरे वो दिखा नहीं चराया हो, का तो गलती ना है। बस शकल से हरामी दिखाते हैं, का लेके चलो। है चले का सारे के हम। चौकी पर गाड़े गाड़े बहुत बदतमीज है साला। एक मुर्गा बनाओ साहब, मुर्गा बनाओ। बन मुर्गा, बन सारे, बन, बन, मुर्गा बन, चल। मुर्गा बन। सार बहुत बदतमीज हो गए हो। साहब नमस्ते। नमस्ते। साहब, ई का हो गए? अरे, जो है नुकसान के उल्टे लड़ा है, मारबो की से उन्हें? का नुकसान कर झगड़ू का? अरे भैया, अब का कही नहीं लान है, दो ठो छगड़ी चरावे। हाँ। और काका पहुँचे जुरते बिटिया बहिन गारी साला बहुत बदतमीज है। सीधा कहिन तू हमार धनवा भर खवाए लिहो, और इनका एको पाती हमार छगड़ी धान ना छुई सी। अरिया अरिया के चरा है। ये पहले से चरावा रहा, झूठे खाली इल्जाम लगावत है। देख लो नेताजी। हाँ, और इनके मदद में आयो है आप? नाही, हम मदद में केहू ना आना, हम जात रहे नहीं से, तो सब लोग यहाँ बटुरा रहे और साहेब रहे, तो हमके देखी काम मैटर होइगा तो सबके। ये एरिया, ये धनवा चरा है, रुआ, रुआ चरावत है, छगड़ी है, जौन है, नहीं लेके आवत है, इसी नहीं छगड़ी आवत नहीं, अब बेवकूफ कहाँ का देखात ना तुमका? अरे, कौन मेर छगड़ी चरावत है? देखात है, हम कहियो ना लान है, आज पहला दिन लान है, झूठ बोलत है कि अरे, तो पहला दिन लेबो तो धान चरा लेबो, केहू का? सब पहले से चरा रहा, साँड़ बहेला चरे रहे। साहब, एक काम करो, ये सब लोग आपस के गाँव के हुए, कौनो मेर के इन्हें सबका समझाइ देउ, का मतलब है का? लपेटो ना साहब, लपेटो ना, मुकदमा लिखा जाए इनके ऊपर, हमें मरबो किहिन, दुइ जने रहे। अरे तू का मने कौनो दुश्मनी अदा करत हो? भाग गए, नहीं तो उन्हों बताई, ये भाग गए। साला ये अबहीं बोलत है, उल्टे उल्टे अबहीं बोलत है। चल ससुर नहीं कहे। अब बोले ना ज्यादा। ये बहुत हरामी है, बहुत हरामी है ये। कहीं तो सार हरामी देखात है, मैं शकल ये हरामी। तो गलती किया यार, फिर चिल्लात हो, माफी मांग लो काका से तीन। चलो ठीक है काका, गलती होइ गई, एक बाजी माफ कर दो काका। अब दोबारा पायो तो चाहे मुकदमा लिखायो और चाहे जेल करायो। अरे यार काका सुनो बात। ठीक है, अब तुमसे गलती होइ गई, हमसे तरफा ना करो। लपेटे वाली बात ना है काका। अब जैसे का मतलब है थाना पुलिसिया का मतलब है? इनके छगड़िया के जौन है, ये तरी भर लंगड़ाए लागे तो कहीं हमारी गोड़वा टूट गवा। अब हमार उतना क्या नुकसान कर दिन, 300 रुपया के छगड़ी रही तो कहीं ओकरे पेटवा में पाँच बच्चा रहा, 5000 के भवा। अच्छा चलो सिपाही मारो तो कोई जान ले लेबो। अब साहब मरबो आरब तो किए नहीं, देखो, एकदम आई नहीं। अबे जौन छगड़ी मर जाए तो कहीं पाँच बच्चा रहा पेटवा में हन। अरे जान ना लीन जाते। ले ले हैं। जान ना लीन जाते, चलो। समझाए दो साहब। एक बाजी गलती माफ करो। हो गए साहब, हो गरीब, बहुत गरीब आदमी है साहब। जाए दो, एक बार गलती भा, आपसे माफ कर दियो और दोबारा आपसे करी तो इसने ले जाके थाने में इतना मार मारब ना। गलती भवा। इनके दिमाग के सही हो जाए। हाँ ठीक है साहब, गलती ना हुई। चल जा। हाँ ठीक है साहब, जाए। अब एमे ना ला छगड़ी हुई तो। समझा दियो इनका, अरे हम समझा देब साहब, परेशान ना हो। अब काका छोड़ दियो, अब सी होई, देखा जाए यार, परेशान ना हो। अब से कौनो गलती करी तो बताए, फोन करे। हम तोका काहे ना आए कुछ, देख चक्कर आए हैं तो हमार बात मान जाओ, कुछ मान सम्मान रखो। देखो यार, आए वाले समय में हम सब चलो, इतना डांट गास दीन गए है, एक बाजी जा जो गलती सभे माफ करत है। चलो, चलो। चलो। चला जा साहब। हाँ, चलो। ठीक साहब, चलो तो फिर मुलाकात हुई, हम आए थे चौकी पे तब मिली थे, हैं? ठीक, ठीक, ठीक। ठीक साहब। काका चलो, चलो, यही जा सकते हैं यार।